टूटी फूटी कराही हो, लोहा हो, टीना प्लास्टिक हो, चुर्री ले ला, चुर्री, चुर्री ले ला, चुर्री। उहइ निहाद है, खाए के धान नहीं, लड़िका माँगइ चूरा। हैं? एक्कउ 2 रुपया एक्कइ मिले ना, 50 रुपया तू रेट चढ़ाइ देहे। हाँ, तो पैसा लागत तो आज तो दे दे, आज के बाद इस तरह हमरे गदेलक देहा जिन, जी, बताइ देत। अरे लइला हर्रई बहर्रई करीबा नून सौरिया ही कई मसाला। लड़िका खाए जवान होइ जाए, बुढ़वा खाए सयान होइ जाए। जय राम सेठ। जय राम भैया। बहुत दिन बाद देखाना। का करी भइवा, इही पैरवा से तनी होइ गया ही कमजोर। अच्छा। हाँ। का दी सेठ? हाँ। हमका एक बट्टी साबुन दे दे, पाँच ठे शैम्पू दे दे। असल में यार भैया, ये साबुनवा शैम्पूवा ना, बाकी सब सामान बा। है ना? हाँ। एक काम कर, हमका भी गरी छुहारा मुनक्का दे दे, मेहरारू बिना लइ जाए के है। वो असल में भैया, ये गरी छुहारा मुनक्को ना, बाकी सब सामान बा हमरे पास। का सेठ कहता बाकी सब, बाकी सब जौन मांगत है, कहता है ये ना ये है। अब का करी यार भैया, लगन के सीजन चलती है, गाँव गाँव फेरी करी तो सब शॉर्टेज होइ जात ना। अच्छा। हाँ। का दी सेठ? हाँ। यार, तोरे घरे घरे एक दिन दरवाजा बंद रहा है। हाँ भैया, असल में ना दिना भर हम भंवरी में रही थे। हाँ। तो अब घर केहू रहत ना, संझा के हम आइन पहुँची थे तो खोली थे गेट। अच्छा। हाँ। सेठ? हाँ। यार, अगले दाईं जो तोरे हियाँ से गुड़ लाए रहे ना, हाँ, हाँ। वो भाई ओकर घरे एक तौले 750 ग्राम रहा है। का बात करता है यार? हाँ सेठ। ई बतावा, नगद लीन रहे कि उधार? हम कहते यार सेठ, हमेशा नगद लेत रहे, एकदम उधारे लेन का होई गए? अरे तो यार भैया, सब दिन मान ला गुड़ा हम पूरा ही देत रहे, एक दिन कमइ दे दीन तो का भवा? यार लेकिन सेठ, पैसा पूरा लीन रहे है। हाँ, पैसा पूरा लीन रहे यार, डाँड़ी या कबो यह कैती बजाई, यह कैती झुक जात, बस यह तना बात यह है। हाँ, देखा सुधार लेना, फिर ग्राहक छटक जाइहैं ये। हाँ भैया, ठीक है। अरे लइला हर्रई बहर्रई करीबा नून सौरिया ही कई मसाला। टूटी फूटी कराही हो, लोहा हो, टीना प्लास्टिक हो, चुर्री ले ला, चुर्री, चुर्री ले ला, चुर्री। ए सेठ, हियाँ आवा। अच्छा, हम आइ गए दुलहिन। का चाही? का का लेहे बाटे सेठ? लहा, लहा, बहुत कुछ है, लेकिन अबहीं सब खतम होइ गया है। मतलब लेहे रहे है, तो यह चुर्री बची बाटे, बहुत ज्यादा आइटम नाहीं बाटे। अच्छा, तो चुर्रिया कैसे देबा? पैसा के देबा कि सामाने के देबा? ना, पैसा वैसा के नाही, जैसे भाई मान ला तोहरा स्टील के बाल्टी होए, अरे मतलब फुटही बाल्टी होए, हमार कहे के मतलब। हाँ, तो ये कहा ना फुटही बाल्टी, तो कहा बा डायरेक्ट स्टील के बाल्टी। हाँ, तो फुटही बाल्टी होए, फुटहा तसला होए। हाँ। और जैसे मान लिया अगर ज्यादा बढ़त चढ़त रहत, जैसे साइकिल हो एक आध ठी बेचाऊ। साइकिल ना बा, एक ठी फुटहा बा। हाँ, आवा, कौनो बात ना, ना, ठीक ठाक रेट लगाओ, तसला उसला तो हम खरीद ही लेइत है। ठीक बा, रुका रहा, हम लेके आवत है। हाँ, हाँ, जा, हम रुका रहा, बहुत अच्छा सेठ है, हम ऐसे भाग ना जाई। सेठिया, अरे। ज्यादा टूट ना बा, कम से कम 50 रुपये तो लेबे करब। मतलब ई छितराई गया है, ज्यादा बे टूटो ना बा। अरे सेठ, ऐसे चारों करते रस्सी बांध दे, तब काम चल जाए। अरे तो रस्सी बांध के काम चलत है, चला ले दुलहिन, कौनो जरूरी ना है ना, हमका जानती है ना, वो 50 रुपया बतावती है, वही निहाद है, खाए के धान नहीं, लड़िका मांगे चूरा, हैं? एक्कउ 2 रुपया एक्कइ मिले ना, 50 रुपया तू रेट चढ़ाइ दे। देखा सेठ, बेचित ना, एमन हमार छेड़ी खात रही से भूसा। हाँ। वो असल में हमरे दाली में नोन डावे बिना ना बा, उही बिना देत है काम। अरे दाली में नोन वाली बात यह है, तो ऐसा करा, एक दिन दुकान पे आवा, 5 किलो नोन लेके आवा, ठीक है? लेकिन ई भाई देखा, 2 रुपया से ज्यादा ना, 5 चढ़ा दे। अरे कम से कम 15 रुपये तो दे देगा, खरीदे रहे, 150 रुपये खरीदे रहे हम। बहुत चतुर मेहरारू बा। बात तो सही कहत या दुलहिन, लेकिन चला ठीक है, लाई लेता ही मेहरारू, बात यह जान ले। कम से कम 15 रुपये तो देबे करा। रुपया उपया ना दे पाउब, चुर्री देब, चुर्री। चुर्री का करब हम, नोन लेके बा, हमका 15 रुपये द्या। वो असल में नोन ना लेने, नोन ही लीत हम। अरे अब हम का बताई, नोन ओन सब रस्तों में, लगन के सीजन यही ना, रास्ता में सब खपात होइ जात है। तो 15 ठे रुपयो दे दे अच्छा से। हाँ, देखा तही, अब निकल गया तो फिर दाइन दे अब का। एका पकड़ा पाँच। सेठ, वैसे 20 रुपया दे देते, 25 रुपया के पक्का रहा, आधा दाम लौटि आवत। महा लालची मेहरारू है भैया तू। लालची नहीं सेठ, मन ना कहत रहा बेचे, मगर इमरजेंसी बा तबे हम बेचत ही। अरे पाँच के 15 देत ही तो 15 देख लिहू तो 20 चाहिए, हाँ? अरे सेठ है, दे दे उतना, तोरे के कुछ होए ना। अरे एक काम करे, आप तसला ला फुटा फुटा भैया, हमार वापस कर पैसा। अच्छा ले जा, जा, 10 रुपया दे। हाँ, पाँच उ दिन है, 10 ही 15 होई, ठीक है? अच्छा, के गदेला हमार बाटे, कुछ चुर्रिया दे देता हूँ। अरे हम कहत ही महा नखरही मेहरारू आ तू। एक ही दे जा, गदेला है। गदेला है तो का करी, गदेला खवा दे हम। फालतू टहरत ही दिन भे ना, गोड़ पिरवावत ही। अरे इतना कमा ले वो बस, ठीक बा सेठ। हाँ, वो भगवान जानता है कमा ली नहीं, का कमा ली नहीं। अरे लैले हर्रई बहर्रई करीवा नोन सौरिया ही कई मसाला। हे सेठ, हे सेठ, रुका यार, भागा चला आवत है, बुलावत है, सुनतो नाहीं है। का बा भैया? का बा, का? यही डब्बा ले। हाँ। जोन आटा हमका चुर्री दे दे। डब्बो तबे एकदम पेटेंट लागत है। एकदम पेटेंट है, ये है, एका माई हमरे रखे रही ना, धोए के, एका कहीं धोए दे तो पियरा पेरावे के काम आई जाई। कहो, बाद में तोहार माई जनिहैं तो हमका ना बिगड़िहैं? एका हम ना जानी सेठ, अब हमार चुर्री खाए के मन कही, पैसा घरे से पउबे ना करी, कौन तोरी दुई ठे तोरब। अरे रुक बे यार, ऐसे कैसे तोर लेबे, बता, बता। हाँ। देखा, एक का हम रेट चढ़ाउब 3 रुपया। ये सेठ, 3 रुपया के ना, माई हमरे 20 रुपया खरीद के ला रही है का। 20 रुपया का यार? हाँ। अरे हम कहत ही जब खरीदे रही होइहैं ना, तब से अब मजे पुराना होइ गया है। पुरान के मारा गोली सेठ, हम तो कहत ही 10 रुपया लइ ले, तू आधे दाम पे दे दू पैकेट। अरे रुक बे यार, तू तो बार बार चुर्रिन पे जाता है यार, ऐसे फ्री में थोड़ी आया। उ कहत ही सेठ, हाँ। उ सोन लच्छिया है, जोन देथन कागजवा में। देखा भैया, ये सोन लच्छी ना, बाकी सब कुछ है हमरे पास। अच्छा सेठ, जोन 1 रुपया की इमलिया मिलत है, हाँ, हाँ। उ होए ना? देखा भैया, उहो इमलिया ना, ना, बाकी सब कुछ है हमरे पास। ये कहा था सेठ, कुछ नहीं ना, बाकी सब कुछ है, का भाई ये है तोरे लगे? हमारे लगे बहुत कुछ है, जैसे पास्ता होइ गया, दाल चावल होइ गया, सेव समोसा होइ गया, ये सब हमरे पास है। बस ये तीन चीज है। हाँ भैया, एक काम करो, एक ही मिल पाए बहुत मुश्किल से। हम एक ठे ना लेब सेठ, लेब तो दू ठे लेब और ही लेब। अरे, अब बड़ा मुरहा लड़िका है यार तू। अब जानते हैं, माई हमरे घरे ना रही, करे घासी का तब चोरा के ले आई, जना मार खा फूल होइ जाए ना। यार, चोरी के सामानो लेत ही यार, कहूँ हुलाई तो न होए। देखो, अपने दादा के ना बताओ, माई भले जान जाए। ठीक है सेठ, परेशान ना हुआ। लाओ, चलता है भैया। जा। अरे लैले हर्रई बहर्रई करीबा नोन। ए भैया, हियाँ आ, हियाँ आ। आओ, आओ। जल्दी आओ। चुर्री लेबे? हैं? कै ठी? एक कै ठी? अब तू ले ले यार। हाँ, जा। ले, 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 ले। जल्दी खाए लागा। ये का करता है तू? असल में लड़िका यार चुर्री के नंगाई के दिल, चुर्री देत ही। अरे तो हम खेते आए थे, पैसा लेके आई, जौन चुर्री दे लागे बिना पैसा लेहे। अरे हम कहत ही लड़िका आए, अब खात है तो खवाउब धरम आए आपके कि ना, पहले ही बतावा। खवाउब धरम अटे जबरदस्ती खवाई देबे, आए बोला एक लड़किया का। हम बोलाए ना भाई, अपने आप आए लड़किया। हाँ बतावा, तो हमरे पीछे पीछे जात रहन, खेते जाती देखत ही पीछे में लौटा, बतावा ता बिना बोलाए ना आवत है। अच्छा चला 10 रुपया दे। का ई हम खेतवा में पैसा लेके टहरत ही का? अरे पैसा लेके टहरत यहाँ लड़िका यार चुर्री तोड़ाए है तो भाई पैसवा तो लगबई करे। ऐसा करा, हाँ। चुर्री का दे जा, अगली बार आए बेचे ना तो पैसा ले ले। अरे हमर सुना, हींग ना वा कि बैसाख के उधारे दे दी, ठीक है, पैसा लागत तब आवत। हाँ तो पैसा लागत तो आज तो दे दे, आज के बाद इस तरह हमरे गदेला के देहा जिन, बता दे। अरे कैसा तो मेहरारू हो तू, इस तरह बताओ लड़िका के चुर्री बिना है देखा। अरे आई कहाँ गए रहा रिश्तेदारी विदाई पाए रहन, मौके पकड़े जेबी में रहन 10 रुपया। अरे यह सब देख के तो हम जौन काम ही करित। बहरहाल ठीक है, जात ही हम। भैया, ननकऊ फिर आओ, ठीक है? नाहीं, फिर ना आया, बता देत ही तोका। अरे, तो बता देत, यही बताओ, गौना भरे के रोक देबो, ए, तोहरे दरवाजे ना जाब, और का? हाँ, दरवाजे ना आया, ऐसे आए के राही चलता फिरता, फिर दे दा गदेलक चिज्जी की। चल भैया। बहुत मुनमुनानू, बतावा ले, एस तरह मेहररुआ हम नाई देखे, लड़िका के चुर्रियो बिना चार बात सुनावा। लैला हर्रै बहर्रै करीबन ओन सौरिया ही के मसाला। रुका यार, से सोता होता है ले। अरे यार भैया, रोंगई सोता त हइये ना, चली न पाओ। खड़ा कराओ। ए, बहुत जोर हवा चलती आई है। अरे हवा का सीजन आई गया है, हम तो कहत है लावा एक एक फूंक मार लीन जाए। असल में यार मलवा खतम होइ गया बाटे ना। बा मर्दवा यार, जब हम आई तोहरी मुँह फेरी तो पता चलत मलवा खतम होइ गया है। का पा काहे चप्पलवा नहीं पहने यार? अब यार बतावा यार, सेठ के निशानी है यार। निशानी मतलब? अरे यार, चप्पल पहिन के चलब। हाँ। तो डेली मान के चला, हमार 200 किलोमीटर का भाई साहब चाल है। हाँ, हाँ। हैं? 200 किलोमीटर में मान के चला भाई साहब, चप्पल रह के जाए, हैं? तो खतम हो जाए दो चारे दिन में। तो दूसरे दिन नया हमका चप्पल लेके पड़त है। हाँ। तो हम कहे, एक काम करी, चप्पलवा देई धाय और चमड़वा यह घिसे। यह बरे की प्राकृतिक देन या नया नया चमड़ा रोज निकरत रहा। हाँ, दिमाग तो अच्छा लगा है यहाँ। अरे तो पैसवा कहाँ से बचे यार, रो भाई? सही यार, 2 रुपया ही मिले था, वो 4 रुपया तो चप्पल में घुसुर जात, होई बीते। होई बीते। सही है। जानता भैया? हाँ। ये शायद यार एक ही बहुत बड़ा होइ गया हमारे गाँव में पिचाल। का बा भाई? अब यार जनता यहाँ चार ठी मेहरारू जहाँ बैठा थी, हाँ, हाँ, हाँ। तो वह कहानी खोली है, हे बहिनी, बताए देत ही हमरे, लेकिन वो कहन बताऊ जिन। एक ही बात रही ही। का? असल में एक मेहरारू भाग गई रही ही। अच्छा, अच्छा। गौना के। हाँ, हाँ। तो हमा बतिया ऐसा भय कि मेहरारुअन सब मिल के एक जने के मालूम रहन। अच्छा। तो कहीं, हे बहिनी, हियाँ आवा। का बा बहिनी? तो कहीं बहिनी, एक बात यह है, तोसी बताए देत है, लेकिन केउ से बताऊ जिन। हाँ, हाँ। ए, हमरे वो मना करे यहाँ। हाँ, वो तो जनते हैं, मेरे पेट में पानी ना पचता है। हाँ, तो बहिनी के बताए दी, वो बहिनी। और वह बहिनी पहुँची, चार बहिनी के बोलाए के और। और। हैं? वही में होइ गया रहन बवाल, तो भाई हम कहे ऐसा है, अब गाँव जनते है, गाँव का मामला बहुत होत उल्टा सीधा। वो तो हबी ना। तो हम कहे निकल जाए दो चार दिन फेरन में रहा, गाँव ना जाता है शायद। ना, ठीक है, कोनो उचितो ना आवे ना फिर। असल में मेहररुआ हम ही भगाए। कहो। अरे यार, हल्के में लेत हो का यार? यार, जनाते ना, तू तो बस कंजूस है, तू तो यार हुआ हुआ। हम कंजूस हैं? अरे, मतलब, चप्पल ना खरीदे, जब बतावत है ना। अच्छा, चला, ठीक है भैया, हम चलता ही रहूंगा। ये हमारे ज्ञान तहा, अबे मेहरारू खाना पीना बना के खवावे पड़े। नहीं, चला, फिर अब काम तो होगा, करें के पड़े पूरा घरे के ना।